वसे लाग रहा भैया, लेकिन वसे भवा ना है, ओकरे पहले इन्हीं के साथे होइगा। तो यार, अजीब मसला खड़ा किए हो। प्यार मोहब्बत वाली बात होइगा, हमरे से तो भाग आई। अच्छा। वाह रे बूढ़ा, छोड़ के चली गई दादा, बुढ़उआ के बारे में चक्कर नाई सोची वहाँ। जवान जिहार दिया के बस ओकरे साथे निकल लिहू, एक्को चक्कर नाई सोची कि हमार सयान बिटिया ही, ओकर बियाह हम ठाने। और वही लड़का के साथे चली गई जौने से बियाह बिटिया ठना रहा है। वाह रे जमाना, दिन रात कौन मेरा कटत है, ओका तो हम ही जानित है। अब का करी, कुछ समझ में ना आवत, मूड बहुत खराब रहत है। का बप्पा, का सोचत हो? कुछ ना है बहनी, वो है तोहरे अम्मा के बड़ी याद आवत रहा। अम्मा के याद में तो इतना झुराई गयो। का करी, भूलते ना ही एक्को मिनट खरती। बहुत परेशान हम तो कही थे ना बहनी। हाँ। कि चला जाए हुआँ देखी घरा ओकरे। अरे बप्पा, तुहूँ पागल है, उठे ना का करे जाओ आप? अरे जाए तब देखित कि भाई पूछित जाए थे उनसे कि मतलब कवन हम तकलीफ दिहन, कवन दुख दिहन। ना ही रहे तो कौनो जरूरी ना है जाए का। तू ना जान पाओ बहनी, ठीक है, एक चक्कर जाई थे हम ढटाई तो उनसे, ठीक है, कम से कम देख के आई, वो लागे तज के चला आई। अगर मैं कह दिया कि हम तोका ना चिन्हित तो कौन इज्जत रह जाई? तो ना चिन्हित कौनो बाते ना है, कहूँ हम रिश्तेदारी लगावे जाबे, खाली हम देखे तो जाई थे कि मैं कौन मेरा भी यहाँ जब गई ही तो। अच्छा ठीक है, ना मानो तो तब जाओ। ठीक है, तो तू घर वर देखियो, ठीक है? और कहूँ जाए वाए ना। हाँ, ठीक है। और हम जाई तब घूम आई। ठीक, जाओ घूम आओ। ठीक। चला जाए, बिटिया से बताए दिया ना अब। चला जाए, मिल आई, देखी तो मैं कवन राज खियावत ही हुआँ। गई हियाँ जौन उन्हें राज ना मिलत रहा, हुआँ गई हैं और महारानी बनी हुई हैं। ए, रुको तो गड़िया। का हो? कही तो अब कहूँ रूम ले लियो। रूम ले ली? हाँ, कब तक ऐसे चली? ये एरिया में तुम्हार कोनो पहचाने ना है। अरे लगाओ, तोहार दोस्त वोस्त रही क्यों? हाँ, याद आवा। जोनवा हुआँ गए रहा सथवा में यहाँ। अच्छा, जौन बहरा बैठा रहे ना? हाँ, मुदीर, ओकरे लगे फोन लगाई थे। यार, वहाँ चला करत है ना, तो का जानकारी हुई। हाँ, ठीक है, लगाई ली। हेलो, अरे बोलबो मुदीर। हाँ भैया। का हाल है हो? बढ़िया है, तू कहाँ है यार, आजकल दिखाई नहीं पड़त। अरे यार भैया, दिखाई काहे नहीं पड़ी थे, थोड़े वैसे काम में कई डाले हैं, तब का दिखाई पड़त। अच्छा। कहाँ हम हो के बा? हम तो हैं बलरामपुर। अरे भैया, बलरामपुर हमहू रहेन बाबू, थोड़े मुलाकात करे के रहा। अरे तो कहाँ है बताओ यार, आओ मिल लियो का। हम ना आई पाए, तू चलाओ बाबू। अच्छा, कहाँ हो? यह बलरामपुर मार्केटवा से 1 किलोमीटर आगे अइबो जैसे ना। अच्छा, जौन उ पक्केवा कटा है, पतरका रोड। हाँ, हाँ, बस वहीं खड़ा है ना। सार, एत बड़ हरामीपना काम कइ डारिस ई लड़का। कौनो गांव, मोहल्ला, चौराहे पे यहाँ बैठे लायक नाई छोड़ी सब में। जहाँ निकरो, जहाँ फलाने के नाव होत है, नाव उजागर कइ के गए ससुरो। यह जानी तो दबा दित गटई, मर जाते ससुर। जिंदगी जियब हराम कइ दिहिन ही। बाबू, का हाल? बढ़िया है बाबू, कहाँ रहे हो? का बताए दी कहाँ रहन भैया, तोहका नाय पता है का करे खरते हम आयन होई। अरे अब जानित तो है बाबू, लेकिन अब का कीन जाए, जब गोह खाए लीन सारे, तब कहाँ मूड़ पटक मर जावा जाए। तो ई कमी वो महान ना है भैया, तोहरे में है, लड़कवा में कमी ना रहा। एक जनी जे हमरे डायन रहे, उनके में रहा। तो बाबू मने कहाँ बताओ। ही, कहाँ ही? कहाँ हमरे घरे कहाँ? जब से गई ही, जब से आज तुलुक शकल नाई देखेन है भैया, कसम खाई ली, हमरे घरे नाई आई वाई है कोई। और न ससुर का आवे दिए जिंदगी में यहाँ। तोहरे घरे ना आई? नाई बाबू, विश्वास करो, जहिया से गए हैं सारे कुल, इतना बड़ा कांड कइके आज तुलुक मुँह नाई देखावे आए हैं। तभी एक महीना से कहाँ है भैया? का जानी बाबू, जहाँ तू जहाँ हम। का बताई, गुस्सा तो इतना लाग रहा बाबू ना कि अब ओका बिल्कुल तज दी एकदम, कौनो उ ना, लेकिन एक ठो बिटिया हमरे ही, ओकर मुँह देखेन, फिर सोचन चलो एक महीना बाद देखे कि कौन राज खियावत ही हुआँ जौन हम उन्हें ना दे पाएन। अरे बाबू, तू तो तज दिहो गुस्सा ना, लेकिन हम गुस्सा तजे वाले ना होई। मने बताओ, गांव मोहल्ला में समाज में हमार इतना मान सम्मान रहा, हमारी नाक काट लिस लड़का सार, कहूँ बैठे लायक नाहीं छोड़ी। अरे तोहार पूत रहा, हमार मेहरारू रही, सयान बिटिया ही बाबू। नाई बिलगान उन्हें, बताओ, नाई बिलगान। अब वही जब बुढ़ौती आवे लागत है तब, अरे वही लागे देखे होते तो कहते कि हाँ तू ज्यादा बूढ़ हो भाई। ठीक है, हमें जवान मर्द चाही। अरे तब बाबू, तब मर्द का नाय भूख रहा ना, तब तोरे धनक भूख रहा, तब आई रहा। और जब देखी नवा नबेला छबेला लड़का, बस मोहि गई। मोहि जाए, उनके वह नक्षत्र वह है, ठीक है, आज उनके साथे गई ही, कहिया दूसर मिली कौनो, ओकरे साथे सड़क ले है। यस मनई कौन भरोसा बाबू, ओकर मोह माया तज दियो कहित है। भुलाए गन बाबू, भुलाए गन, लेकिन ई देखे आए ना कि तोहरे घरा कवन राज खेवत हैं, जौन उन्हें हम ना आए दिहा रहे हैं। देख लो बाबू, पूरा घरा परा है, देख लो, मने तोहे विश्वास ना होए तो। कवन जरूरी है बाबू, हम्मे देखे, अब उन्हें हमको बराबर समझे लागे। तो बात मान लो बाबू, नहीं गोहे बराबर समझो। और ठीक है, एक बाजी नाक कटा है, दोबारा फिर लेबो तो वो ज्यादा नाक कटी, कही कि देखो दुनिया समाज का कही। अरे उन्हें हम लेके आए बाबू, अरे कहूँ देखी ना, खोपड़ी तो इतना हमार खराब है कि लेके गड़ासा काट डाली बोटिन बोटी और भर दी कौनो बोरा वोरा में यहाँ। हे। का हो? इतना देर हो गया, आई नाई अबहीं। अरे आवत होइहैं, बजरिया में भीड़ होई, तब कहाँ तुरंत पहुँच जाए? आधा घंटा होइ गए। आधा घंटा होइ गया, अकताने रहा थी कुल काम में। लागत है तोहार बात वात नाई मनती। मानत है यार, समझा करो बात के, आवत हुई। ना बाबू, ई कुल काम ना किहो, नाहीं तो जौन बची खुची जिंदगी है ना बाबू, हो जेल में काटे के परी। और ठीक है, एक ठू बिटिया घरे ही, वो तो एकदम अनाथे होइ जाई। नाहीं बाबू, ऐसन कौनो कर्म अब ना करबे, ठीक है? अपने बिटिया के यहाँ देखित भालित है बाबू, के शादी ब्याह कहूँ कइ दी, जाए अपने घरे वहौ रहा, हमें फुर्सत मिले, कइ पाई तो खाब, नाहीं तो ऐसे सही है, सही है बाबू। अरे तो कहित है कि बहुत घाम है, तो चलो कहूँ चाय पानी पी आवा जाए। नाहीं बाबू, अब वो सब इच्छा नाहीं रहि गवा, बहरे चाय पानी पिए होटल में बैठे के हिम्मत नाहीं है बाबू। अब चलित है, हमें तो लाग रहा तोहरो गलती हुई, लेकिन तोहार कौनो गलती नाहीं बाबू, ये सथवा नाहीं मिला ना है ना। लेकिन अब चलो चलित है बाबू ना। चलो ठीक है बाबू, जय राम। जय राम। हमरे तरफ से कौनो गलती न पइबो बाबू, अगर कहियो हमरे घर में गोड़ धइ दिहिन ना, काट दियब ऐसे गोड़ ओड़, ऐसे काट दियब। चलो बाबू, अब तोहरे ऊपर है, तोहार धन होइ गए तो चाहे जौन करो बाबू। ठीक है, चलित है, हाँ? चलो ठीक बाबू। जय राम। जय राम बाबू, जय राम। का भा खदेरू, का हाल? ठीक है भैया मुद्दीराव, और बढ़िया है? हाँ, बढ़िया। का भा, कौनो परेशानी है? हाँ यार, थोड़े समस्या है। का भा, बतइबो? एक ठो रूम चाहत रहा। रूम का करबो? अरे यार, इन्हें। वो तो तोहार बूढ़ा उन्हें का भा? बूढ़ा रही भैया, लेकिन अब मेहरारू हुए हमार। मेहरारू हुए? और का? तोहार दिमाग खराब है, जब गए नहा लेके गए रहा, तो सदिया जौन वो आ रही, हमें पनिया दिए, वसे लाग रहा। वसे लाग रहा भैया, लेकिन वसे भवा ना है, ओकरे पहले इन्हीं के साथे होइगा। तो यार, अजीब मसला खड़ा किए हो। प्यार मोहब्बत वाली बात होइगा, हमरे से तो भाग आई। अच्छा। हाँ। ठीक है भैया, चलो हमसे का लेना देना, का भा का करे के आगे बताओ। जैसे हित व्यवहारी हो तो मदद तुही से मांगब ना। हाँ, तो वही मारा तो आए ना भैया दौड़त। अब बात कहूँ लीक ना हुए भैया, खाली तुही के यहाँ बताए ना है। अरे तू यार टेंशन ना लो, ठीक है, तू चाहे जौन करो, कब कुछ सुने हो हमरे बारे में? नाही, कुछो नाही सुनन भैया, तब तो भरोसा करी थे, एक ठो रूम देवाई दियो। हाँ, हाँ। हमरे गुजर बसर करी अपने हिसाब से। अच्छा। हाँ, और ओकरे बाद में यहाँ ऐसे रहन सहन जब होइ जाए एक दूसरे के हेल मेल, तब देश परदेश लेके चला जाब, नहीं घरे चला जाब। अभी बप्पा हमरे गुस्सान है, जनते हो, घर से बाहर निकाल दे। अरे तू टेंशन ना लियो, हमरे कांटेक्ट में है रूम है, अगर कहो तो बात करी। हाँ, बात करो भैया, यही करते तो तुमका बुलाए ना। ठीक है, रुको तू। मिल जाएगी। हेलो, हाँ भाई साहब, का हाल? हाँ, हाँ, थोड़ा काम रहा तुमसे यार। जो रूमवा कह रहे हो दुकनिया वाला, तो वो वैसे परिवार रहे वाला ना है। हाँ, दुई जने खाली रही हैं हो। ठीक है, दिक्कत ना है तो हम लेके आई थे। का भा, कहाँ जात हो? ठीक है, दिक्कत ना, हम लेके आई थे, चबिया वहीं रख दियो, इनके सबका दिखाई, अगर समझ में आई तो रही हैं, फिर आए के बाद में बात कर लियो, ना तो फिर हम तोहार जौन भाड़ा हुई हम देवाई देबे। ठीक है, ठीक है भाई, रख दियो वहीं दरवाजा पर, खिड़की के लगा। ठीक है, व्यवस्था होई गई। होइगा? हाँ। तो कैसे चले के पड़ी? चलो बैठो तो बताई थे, सीधे चलो। चलो हो, बैठो। आओ भैया, आओ। रूमवा इहे हुआ है। खोलो भैया, देखी। अरे मुदीर। हाँ? केके हुआ रूमवा हो? अरे हमरे दोस्त के हुआ हो, वह दोस्त हो तोहरे घर। बहुत बड़ा पहचान ते बनाए हिस। अरे तो का करी हो, जब रहा के यहीं कुल तो पहचान ना रही तो कैसे रहबो? आओ। देखो, ये रूमवा हो अंदर के, देख लो, जौन है, जौन ये है। ठीक है हो? हाँ, ठीक तो देखात है, खटियो उटियो है एमे। ये देखो, खटिया ये है। सुनो भैया। का बा? कपड़ा लत्ता? अरे, उ टार लिहे हो, जब केउ ना रहा तो ही कुल धरा रहे, सब टार उठी, दिक्कत ना है। आओ यार, थक गए हैं बुधिर, बैठी थोड़े तो। बैठो। कहित है ना, जौन भवा तौन तो भवे किहिस, लेकिन ई बात गाँव में यहाँ केउ जान ना पावे भैया। अरे तू टेंशन ना लियो हो, अगर इतने डराते ना, इतने हम चुंगली वाला होते नहीं तो तुम्हें हम रूम देवते। पहला शक सहू कि तुही के यहाँ बतायन है, दोस्ती के ऊपर गद्दारी ना किहो। अरे तू टेंशन ना लियो, तू रहा बेझिझक, ठीक है, टेंशन तनको ना। अब कौनो काम लागी, पैसा कौड़ी क्या और बस कौनो काम लागी तो फोन करब, तुरंते हाजिर होइ जाए। हाँ ठीक है हो। आज हमार दिन गिरा है, काल तोहरो गिरी, तब्बो हम हाजिर रहा। ठीक है, ठीक है, दिक्कत ना है। लियो ताला, और अब्बे संझा को अइहैं, जौन पैसा कौड़ी होई बात, और आधा तिहा कह के दे दियो और हम निपट लेब। तो पैसा तो तू बात कर लेते हो अपने हिसाब से यार। तो कहा रहेन तो उ गए है कहूँ अंते, अब संझा को बात होई पाई। हाँ। चलो ठीक हम बात कह के दे देबे ना होई और फिर हमें तू दे दियो जौन हो जाओ का। हाँ, हाँ भैया, कौनो दिक्कत ना है। ठीक है, चलो हम चलित है। तो बलरामपुर कौनो काम से आए रहा? हाँ, आज ना बहुत ज्यादा काम रहा यार, अब जाके वरान है जानो, 3-4 दिन से दौड़ दौड़ आई थे। चलो ठीक है भैया। ठीक। ए, का? कहित है कि राशन पानी लावे परी। हाँ, तब लावे तो परबे करी। तो का का ले आई? राशन लावे परी, सब्जी लावे परी, गैस वैस के व्यवस्था करे के परी। और बर्तन? और बर्तनो तो लागी। चलो ठीक है, अब्बे कुल व्यवस्था करित है, बहुत तेज घाम है, प्यास लाग गा। तो पता नहीं नल वल कहाँ लाग है। हम जाई देखे, अपना पी I, तुमका बताई दी, जाए पी लियो। हाँ ठीक है। हे सुनो। का हो? जवन कुल पैसा कौड़ी रखे रहे ना, धीरे धीरे खतम होइ जात बाटे। तब? तो कहूँ काम धंधा कई लियो। काम धंधा तो हमें करे के नाय आवत है यार। अरे चलो करो, वहीं हमहू रहब। हाँ, ई कहा तो मानित है, जैसे साथे तुहू रहो तो तुहार देखी देखा हम कई ली। हाँ, ठीक है। जौन ना जान पाए, जौन बतायो भाई। हाँ, हाँ, ठीक है। और नहीं तू अखिए के समनवा रहबो तो ऐसे कमो ऑटोमेटिक होइ जाई। हाँ, तब ठीक है, नहीं कौन मेर काम चली, रूम में भाड़ा दिए के रहत है और कुल सामान रहत है, खर्चा पानी लागत है। राशन के दिए के रहत है। तब? कौन काम करी यार, ऐसे कौन काम है बताओ? ऐसा है तो बे गेहूं वहूं कटत है, अब देखो इम जुगाड़ लगाओ कहूँ। पहचान तो उतना है ना, मुदिरवा के लगे फोन करे के पड़ी, तब्बे कौनो जुगाड़ लाग पाई। तो लगा लियो फोन, कुछ ना कुछ तो करहिन का पड़ी। चाय पानी बनायो? अरे हम कहन दतुनिया कैली तब जाइके बनाई चाहवा वाला। हाँ ठीक है, दतुइन कइ लियो, ओकरे बाद में चाय पानी बनाओ। अब हम फोन करित है, इत्मीनान से उससे बात करे लीत है, कहूँ बताई दे काम धंधा, कइ लिया जाए दोनों जने मिलके। हाँ ठीक है, कौनो दिक्कत नहीं है। और जब गेहूं का सीजन खतम होई, तब दूसर काम देखा जाई। हाँ, हाँ, ठीक है। घरे हम चला चली अपने, हाँ। लेकिन थोड़ा वही समस्या है कि बप्पा हमरे नाराज हैं। और नाराज तो होबे करिहैं। ताजा मामला है भाई। कहूँ उठाव उठाव मार दिए, दिक्कत होइ जाए तो बाद में यहाँ झंखे होइ जाई। चलो ठीक है, अब हम फोन लगाइत है, हाँ? ठीक है। कहाँ रही, इतना टाइम होत है यार, अभी तक ना दिखाई पड़े। का मुदीर? हाँ, काव कहना? काव कहो रहा है तो गन टाइम से यार, ये खेतवा हुए का? यह हुए काटा है, एका बांध के और बटोर के दमावे के है। जौन तुहार पैसा हुई, उ दीहे बलाए न उते हुई है जेकर खेतवा हुए। जाना थी हो? हाँ, ठीक है, जानी। यह दे आइए भैया, बात करो जौन करे को, ठीक है? इन्हें में भैया? हाँ, नहीं हुआ, जौन आपके बजट पड़ा है भैया, इन्हें दे दिया जी, और करे के है देखो इनके सबका, तो करा लिया जाए। अब यह वह जौन नहीं देत रहन, जे काटी नहीं हुआ है, इन्हें दे देबे और का। ठीक है खजूरू भैया, सामने है, चाहे मजूरी पर, चाहे ठेकेदारी पर, जौन तुम्हें पड़ी, अपने हिसाब से बात कर लो, हम चलित है। हाँ, ठीक है भैया। ठीक। भैया देखो, वो रोजाही वाला सिस्टम हम ना दे पाए, ठीक है? वही पाए तो उन्हें हम हटाए दिया ना, वो रोजाही वाले काम करत रहे, 8 दिन में काटे नहीं इतने गोहूँ। ना, ढंग से काटे ना हो, कौनो दिक्कत ना है, जौन मेर तू करवावा चाहो बाबू, वही मेर के हमरे कह दिया बे। भैया ना तो एक ठेका ले लियो, ठीक है? अब वो चाहे 1 दिन में के हो, चाहे 2 दिन में के हो। कितना देबो बाबू? 1000 रुपया दे पाए भैया। का भाव? हाँ, ठीक है तब। ठीक है भैया, ठीक है। ठीक है, तो का तू बांध वान का भैया इकट्ठा कर दियो, ओकरे बाद में हम अपने भाई के साथे भेज देबे आए पैसा। हाँ, ठीक है, कौनो मुश्किल ना है। हाँ। ठीक है, तब जाइत है यार, लेकिन बांध दियो जल्दी भैया। हाँ, हम जाइत है, हिला के लाग जा बाबू, खाए पी के आए नहीं घर से। तब ठीक है, ठीक। आओ तो। बनाओ जल्दी जल्दी जोइनवा। बनाइत है यार, वह वैसे गैवन का लात मार दिया ते खून बहाए लाग। वह तनिक भर लाग के तब से वह लइके बैठा है ये। लइके बैठा हन। तोसे कही थे काम धंधा हम नाहीं कइ पाई थे, तब झूठे तो करवावत। अरे और लइ लियो। का और लइ ली? मने और कहूँ लइ लियो, मैं देखा तो कौन मेर उतना बनबो। अरे तो इतना ही बांध दिया और अलग बांध दिया भाई। हाँ ठीक है। आओ। अब एका बांधा जाए ना? हाँ, तू एका बांधो, हम एका बांधित। जुइनवा तू बनाए लेती हो ना, हमार ठीक नाहीं बनत है। तोहरे कुछ करे के नाहीं आवत है। अरे ठीक है, सिखाई देबो धीरे धीरे, कौन दिक्कत है? हाँ, सिखाए तो देबे करब। जैसे और कुल बतिया सिखाए हो, वैसे इहो सिखाई दिहो। हाँ, ठीक है। अबही लड़का तो है ही है। अरे, तू अभी पैदा भयो है। अच्छा, ठीक है, मजाक ना करो, जल्दी जल्दी खतम करो। अब तू ही तो कहा था लड़का है। कही दिहन, अब मुँह पकड़ लेबो? अरे, मुँह नाहीं पकड़ब। अरे, होई गा, केतना बनबो, आओ। यही बांधते थोड़ा है। अरे लाओ, यह बांधे, लाइन से बांधो, कूद कूद के ना बांधो। हाँ, ठीक है, लाइन से बांधो। जब कुल बांधे खत्म का हो। चलो, खत्म होइ गए, कुल ढुआ के इकट्ठा होइ गए। बहुत मेहनत करे के पड़त है यार, तू ही खरती इतना मेहनत करे ना, जिंदगी में इतना मेहनत नाहीं किहन है। इतना मेहनत हमहू नाहीं करे ना, लेकिन तू का खरती मेहनत करीत है। अरे ठीक है, हम्मे खरती करत ही तो बादी में यहाँ सुख के भोगी, हमने सब तो भोगा। हाँ यार, देखो हथवा कटी गए कि नहीं? अरे तनी भर कट गया था, देखत हो, मैं ढकेल दियो रहा, खून बहाए लाग। हाँ चलो ठीक, पैसवा लेके ना आए ना भाई। भाई बहुत देर कइ दी, पूरा कामो होइ गया, अब उन्हें आए जाए के चाहत रहा। आवत तो है वहदी। का बा भैया, कमवा खतम होइ गए? हाँ, काम खतम होइ गए बाबू। कै रुपया भैया हमरे तुम्हें बताई ना? 1000 रुपया बताइन ना। कैश देबो कि बस? नाही, ऑनलाइन करबा कैश हमरे। लाओ नंबरवा लिख दी। लेव। गूगल कइ दो बाबू। देखो पहुँचा। मोबाइल ले आई रे? मोबाइलिया शायद वहीं रखा है रूमवे पे। अरे यार देख लो भैया, पहुँच गए हैं तोहरे पास पैसा। हाँ, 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 पहुँच गए। और ना पहुँची तो हमरे लगा फोन करो, नंबरवा तो हइये है। हाँ, यार, नहीं, पहुँच गया, पहुँच गया। अच्छा, ठीक है। तो कहत रहे ना, और है गमक बहरवा वहाँ कटही रहा। अच्छा, ठीक है भैया, अब थोड़ा सुताई लिया जाए एक आध दिन, ओकरे बाद में तब करा जाए काम धंधा। अच्छा, ठीक है, तो फोनवा करबे। हाँ, ठीक है। नहीं, भूसा ढोए कोई तब बतायो। तब यह भूसा ढोए दो दाएं जाए काल। हाँ, ठीक है, कोनो दिक्कत नहीं, चलो। हाँ, चलो रूम में पे अब। बहुत तेज साला घाम है। ए, कहाँ बैग लिहा जाती हो? जाए थे तोहरे घरे। हमरे घरे? हाँ, तोहरे खवावे के भसुआ ठुआ कमाए के, तो हमर रूम में रखो। हमेशा, हमेशा भाड़ा मांगत हिन, भाड़ा के पैसा नहीं रहत है, और हम खेते खेते काम करत हो, अब हम ना कर पाई। अरे तू ना करबो तो हमही कौन बहुत जानकार आदमी हन कि खेते काम कर पाई? हाँ, तो वह तो हमरे बिना को काम नहीं कर पावत हो तू। तब का करी? लेके चलो अपने घरे। एक महीना के दिन और आए के बप्पा हमरे होइ सकत है कुछ मान जाए, नहीं? हाँ। चल ठीक है, जब तोर यह इच्छा है तो ताला मार और चाबी वहीं दे दे, हम फोन कर दे मुदीर के यहाँ, आपन ले ले। हाँ, ठीक है, अब मार। भाड़ा जो है ऑनलाइन मार दिया। हाँ, ठीक है। मार के आओ तलवा। तू टेंशन तनका ना लियो, इतना बड़ा गलती कइ देन है, लेकिन बाप हमरे जान लियो, हमें माफ कइ दे हैं। उतरो, कहाँ है, देखात नाहीं है। आओ बप्पा, ओ बप्पा। के हुए हो? अरे तहार पूत। खोलो, खोलो दरवाजवा। ताला वाला मार के सोवत हो। पहले बप्पा। तोर औकात कैसे भाई हमार गोड़ छुए के रे? अरे औकात के कौन बात है बप्पा, गोड़ छुई लिहन। गोड़ छुई लिहन? हाँ। कैसे छुई लियो, तोहर के होई हम? बप्पा हो हम। हरामी साले, बाप न कहो हम्मै, बाप न कहो, हमार लड़का मर गया, एक महीना होइ गया मरे। अरे काहे ऐसा अपशगुन के बात करत हो बप्पा? के अपशगुन, के अपशगुन? इतना बड़ा गुह खाइ लेव बे, कहत हो अपशगुन। जौने हाथे गोड़े आए हो वैसे लौट जाओ। हमरे लिए लड़का और जौन तू काम किहो है, वो तोहर मेहरारू मर चुकी है हमरे लिए। बहुत नीक मेहरारू बप्पा, देखो एक बात। हम ओकर शकल नाहीं देखा चाहित। और तू तो भूल से आइ गयो ना, तोहर हाथ गोड़ तूर देब, नहीं वापिस चला जाओ। अरे काहे इतना गुस्सान हो बप्पा? तू चुप रहो, तू हमरे बीच में बिल्कुल ना बोलो। अरे ठीक से तहार देख रेख करी बप्पा। चुप रहो, रुक जाओ, गड़ासा लाई तोहे काटिन दी हम। हे बप्पा मान जाओ, सुनो ई, बहुत मेहनत मजदूरी किहन, कहूँ पैठारी नाहीं लाग तो हम कहेन कि घरे चला जाए। हरामी सार, मेहनत मजदूरी किहो, जब नाहीं कहीं खाए पाए तब आए हो मोहारे पे यहाँ। अब ई करम कइके, ई करम कइके आए हो तू। कहित है कि अब दिमाग सोझाइ लियो, नहीं तो हमसे बुरा कोई होई नहीं। चलो हो। निकर जाओ बिल्कुल, और जिंदगी में ना सोचो कि हम अपने घर में तुम्हें पैठारी देब। हरामी साले, बताओ, पूरे मोहल्ला, पूरे गांव में नाक काट के हमार धई देहो, आए हमरे घर मा रहे। हम्मे ज्ञान बतावत है, जौन मेहरारू अपने मर्द के नाई भई भैया, ऊ हमार होई। हे। हाँ। बहुत तू लंबा लंबा झोंके रहे हो कि हमार बप्पा माफ कइ दीहैं, माफ नाहीं, तुका साफे कइ दी। अरे साफ नाहीं कइ दी, गुस्सा में ही रहे भाई। अरे चलो तू लंबा लंबा ना झोंको, पहले गड़िया रोको तो, चाँद के पार लेके जाबे हो का? लेव, गड़िया रोक दिया, का होइ गए तू का? काव नाहीं होइ गए, अब हमार और तहार साथ खतम। ये काहे? हम जाइत है अपने घरे, ठीक है? और तहार बप्पा नाहीं माफ करिन है ना, हमरे वो माफ कइ दिए, हाथ गोड़ जोड़ लेब तो। अरे जान, इतना वादा किहू रहा कि साथे जिया मरा जाए, ओकरे बाद में तू हमारे साथ छोड़ के जात हो? हाँ, हम जाइत है। अभी गलत बात है। गलत ना वलत, ठीक है? या तो कमा खवाओ। हम कमाए ना खवाए पाइब, चलो साथे भट्ठा पहिया लाग जावा जाए, हम माटी बनाई, तू ईंटा पाथो। हम वही लायक है का? तब तू क्या लायक हो? ना, हम लायक ना है, हम ना रहब, हम जाइत अपने घरे। अरे चलो अलग दुनिया बसावा जाए भाई। अरे अलग दुनिया ना, अलग दुनिया, ठीक है? बैठो तू गड़िया तो ना, बताई। हम ना बैठब अब। चलो भट्ठा लगवाए दीत है। नाही, तू जाओ कमाओ खाओ, ठीक है? छोड़ो हमार हाथ। नाई जाना रहे कि बीच रास्ता में यहाँ धोखा दइ दी हो। मेहरारू जात बहुत धोखेबाज होत ही। ओ बहिनी जिलेबी, तब पानी ले आओ तो बहिनी, पियास लाग जात है, शायद बड़ा पियास लागत है। का बप्पा? तब पानी ले आओ बहिनी। ठीक है, लेके आई। ले आओ, इतना गर्मी है, सारे बर्दाश्त ही नाहीं होत है तनको, चाहे जहाँ जाओ तो। हेलो। आज हवइयो नाहीं चलत है, बड़ी गर्मी। हाँ, गर्मियाँ तो है। हम कहित है ना बहिनी। का बप्पा? कि एक ठो लड़का हेरित है एहमेर कि जौन शादी ब्याह कइ दी तो हियें रहा है। ना, हम शादी ना करबै अब। ई काहे बहिनी? हम तोहरे लगे रहबै। अरे तो बिटियन का के अपने घरे जिंदगी भर बैठाए रह जात है, नाहीं समझ पावत ही बौड़ही। एक बार तो यही में लड़का हेरित है कि कम से कम वो हियें रहे के तैयार हो जाए, धन दौलत कुल तोहिं लेखा बहिनी, तो हियें रही करी सेवा पानी तोहूँ के हो। नाही, अम्मा नाही, हम तोका बना के खवाए, वहीं रहबै। अरे तू बौड़ही वाला बात करत है, जाओ घर मा जाओ बहिनी, जाओ। ठीक है, जाइत हम। हाँ, बताओ, अब ये जिंदगी भर हमरे यहाँ मूड़े बैठी रहे, के अपने बिटियन के यहाँ भाई जिंदगी भर बैठाए रह जात। अब के समझावे बिटियन के यहाँ, समझ ना आए। नमस्ते बाबू। के हो तू? अरे भुलाइ गयो, तोहर मेहरारू होई और के। दिमाग ना खराब करो, उन्हें मरे बहुत दिन होइ गवा, समझियो? हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, अब ऐसन गलती कब्बो नाहीं होई। चलो निकरो यहाँ, तू का चिंता जानी था, हटो यहाँ। अरे मान जाओ, काहे इतना? कन छो ना मैं, दिमाग ना खराब करे हमार। हमरे आँखी में पर्दा पड़ गया रहा, तू अपने चरण में हमें शरण दे दियो। तोहरे आँखी में वही समय पर्दा पड़ा रहा, हमरे अब पड़ा है पर्दा, हमरे तो बिलगाते नहीं तू कहाँ है। माफ कर दियो। निकरो यहाँ, कौनो जुगाड़ ना है, हटो यहाँ से निकरो। काहे, हमार घर नहीं होय? तोहर बाप बनवाए गया रहा? आय? हम बनवाए रहा, हमरे खून पसीना से ही बना रहा, ठीक है? तोहार घर होय आए हो यहाँ, जहाँ गई रहा वहाँ रहा जाओ, का भवा वहाँ रहा? का बप्पा, का भड़कत है? इन्हें चिन्हत हो के हुए? ना, हमहू ना चिन्हत हन। अरे बहिनी, ये नाहीं समझत हिन, तो तू कम से कम हमार मजबूरी समझो। का मजबूरी समझी? हमरे बप्पा के मुँह ना देखियो, हमार मुँह ना देखियो, जैसे हमार शादी तय रहा, उन्हें लेके भाग गई तू। आएगा समझ में? ठीक है? एकदम। हमार बिटिया हुआ। ये महतारी ना हुआ, डाइन हुआ। हाँ, तो ये हमरे लिए कब कई मर चुकी। अरे माफ कइ दियो, अब ऐसन गलती नाहीं होई। अब चली जाओ ना, ये बात बताइ दी, अब उठाइब गड़ासा फरुआ जुरते काट बहाइ देब बोटी बोटी। ठीक है, निकल ले हियाँ, तोरे कौनो जगह ना है बिल्कुल। ई तू सोचबे ना करो कि हियाँ तोहार बैठारी लागी। का बहू रे, जन सतवा गई ला? हाँ? कुछ नहीं भाई। कुछ नहीं भाई, तब काहे चली आए मुँह उठाए कर? काहे चली आए? अब जाओ एक साथे रहो, ये घरे दोबारा कदम ना रख्यो, ना ऐसे तेल डाल के फूँक दिया। नहीं माफ करबो? निकरो यहाँ, माफ की दुकान देखा ना चाहित है। आँखी के सामने बिल्कुल देखा ना चाहित, निकरो। और हमरे गाँव क आरी बगली ना भटक्यो कब्बो। निकरो यहाँ। आई यहाँ रिश्ता बनावे। ठीक करे बप्पा, भगाई दियो। हाँ, तो उन्हें हम कह दे पहले घर मा। बहुत बड़ा कदम उठाए लिहन। अब हम का करी, हम्मे अपने आप पे शर्मिंदगी महसूस होत है। वह तो हम्मे भगाए नाहीं रहिन, लेकिन हम अपने भाग आए रहेन। सोचन कि अपने घरे जाई, उनसे हाथ गोड़ जोड़ ली, तो कौन पता माफ कइ दिए, लेकिन वो हम्मे माफ नाहीं करिन। और अब उनके लगे फिर जाई, तो वो हम्मे फिर भगाई दीहें। अब हम कहूँ नाहीं रहि गए। अब का करी, हमरे कुछ समझी में नाहीं आवत है। अब हम समझी का करब, अब हम आपन जान दियब बस, और कुछ नाहीं करब। कहूँ अलग जाए के जरूरत नाहीं, पिछवा ताल है, हिम जाइत है, डूब के मरि जाब। देखी, मरे भरे के बाय पनिया है तो मरे भरे के। अब बेगवा का करी, एम्मे कुल आपन जेवर गहना धरे रहे, तुहें तब से साथ नाहीं छोड़े न, तुहूँ यहीं चलो, नहीं सभे जान जाए कि यही नदिया में मरी है।